रहू। का ताना मारत है? एक साल से खूटा कैसे ताना मारत है रे? हाँ, ताना, देखा रे, रे, जिन करू, बड़ी भौजाई है कि छोट हो, छोट नहीं, ननद रहू ना, झटो पर खमच देबै। अब तोरे हम झटो पर खमच देबै। खमच दे है, वो अकेले तो अकेले नहीं रहा, कायदे से रहा करो। अकेले। राहुल ले, राहुल ले। डॉक्टर कितना बाटे, कम बाटे, नारा उखड़ गई हमार। अब वो है ना, है ना, मुँह ठोक लेगा। मेरा मुँह ठोक लेगा। हाँ, चला। नदी गाड़ू एक रोटी कम हो जाए तो कब हम नहीं और जाई, हमसे कम खावा करा। हाँ, चला। हाँ, चला लेके। चलो। अरे हमरे राम हो राम, बतावा, दू ठे, एक ठे पतोह बा, उहौ ना लौकी, ना एक ठे बिटिया बा, उहौ ना लौकी। अरे हमार बेटा, उहौ वैसे मरे ला दहिया रखनाती बाटे, ना कहे कि पानी ले चली, कुछ खाए पिए भी ले चली। हमार माई बाऊ निपुरा थन सुबेर से, आखिर इतना सज्जई खटा थई के करे बिदा, कौने दिन राती बिदा, नहीं सब बिदा ना कि हमरे गुड़ भेली राब होई जाए, हमार लड़की लड़का कत्तो केहू किहे ना छुछुआए केहू का आगे। ई बिदा अधिया टुकुरी हम बोआई जाई तो थोड़ थाड़ फाड़ ले। इहाँ चूहा आए बाटा, जब चूहा के समय रहा तब त नाय चूहा, आज कामे घात बाटा त चूहा थाए दहिया रुकना आती। अरे पगला नहीं का जे, हमरे भूख लाग रहा तब तो चूहा लागे जवन हम। चूहा लागे। कल से कहा था सरियावा अक्खा खेत ऊख हम काटी ना, छीली ना और बांधा जल्दी, बांधा बैठा जिन ना, ना निपोर दे तो है हम। अरे बांध दे रे ससुरी, का चिल्ला चिल्ला जिंदगी भर तो ससुरी ससुरी करत हन दहिया रुकनाती। बतावा, ससुरी ससुरी करत करत हमरे माई के ले लिहा। हाँ। मनम्मा कहाँ गिहिन? उनसे पहले से पूछ गए। का लेबा हमरे माई से? अरे मतलब पैसवा देवे यार, दहेज करे जो। दहेज लेत हन, करतब आपन ना देखत हन, दहेज लेत हन। हो, चला तोसे ना जाई, ना उठी निपुरा जिन। चला, पहले जा, बुढ़ौती शरीर होई के बाप उठावत हन। बतावल, अरे हमरे राम हो। ये कमरिया टूट गई जैसे कि। कमरिया टूटी जाई तोहार। रात दिन अथुआ करत है। अच्छा, ना जो तू। नहीं, जो नहीं भेज तो जो, जो, जो। जिंदगी भर से भूजत बाटेन, कुछ करे न धरे के। हमरा ये से रहा तोहार बीती के बुढ़ऊ ना है तो बीतत ना, बड़ी दुर्दशा होई। हम तो कहे दाऊ हमसे पहले तू ही चला जाया तब तो ठीक बा, अगर हमसे पहले ना गया ना तो ही बड़ी सजाए तोहार होई। अरे पगलान है का? हाँ। तोहार हम तेरे ही खा जा। समझो, ऐसे ना नहीं पूरा। हाँ, हाँ, तू मरबा ना, तू हमार घड़िया पी के आए बाटा, हम तो तोसे पहले जाबे करब। अरे हमसे भगवान सीधे कांटेक्ट होता, कांटेक्ट। कांटेक्ट होत दहिया रुकनाती, इतना कांटेक्ट करता ना तो आज ई दिन ना देखाई पड़त। हाँ, चल जो। बांध के कुल रखे रहा, अबे भेजत है दोनों मिला के। हाँ, जो, जो। जात है घरे। माई बतावा, एक ठे आइन ना, ससुरे से आए हैं, यहीं पड़ी हैं। का हो, के जाई, हमरे त चोन्ही जैसे चोन्हियाई ग है। समझाई ना आवत है रस्तवा। अरे जाए, कुल अपने हैं ससुर के, ना हो। हाँ, उ तो जनता ही है। पति अतिदारे से लड़ाई झगड़ा कहीं ना बचाए हो, तेक्को बीता बचत ना, कुल तोहरे राज में बिलाई जात है। हाँ, कछार मार के लड़े है, तब भगवान इतना जना बचा बाटे हमार, हमार लड़का लड़की केहू का आगे छुआत ना है। बान्हे रहा आवत है, ओन्ने भेजत है। दुआर एकदम झाड़ू मारे एकदम बेकार हो, का करी, हमार तबीयत ना ठीक रहल हो, हम आए ना होई। बलुक देवरान जेठान भल हइन, भौजाई बुढ़जरी नाई भल हइन। हैं? इतना दाजे रेसिम चलत ही, इतना दाजे रेसिम चलत, हद से ज्यादा। दू चार ठे होतिन भौजाई, त औरो पता कितना दाजा रेसी चलत ही। ई कहा कि एक्का ही त एक्का उछाल मारत हइन, चाहे जहाँ मन तहाँ फरहार हो जात हइन, अपने मन के भुजाए लेत हइन। न माई के डेर बा, न बाऊ के डेर बा। चले, आवे तो माई के, माई से बताई थे ना। ए बिट्टी, जाते नहीं ये रहा तनी। दू चार दिन बाद हमार माई के तबीयत खराब बाटे, तनी घर दुआर देखू। अब देख लू, कटिया बिनिया के दिन तब चल दू। कैसन कटिया बिनिया? कटिया बिनिया आए बाटे, खाली खाऊ बैठ के खाए के रही तो पहुंच जातू। वैसे करे के जाए तनी रहा करा, तब समझ में आई ना। अच्छा, त कई घर तैबू नहीं रे, यहाँ बैठ के खाबू तू? हाँ, तनिको समझदार नहीं, नंदिया आए बाटे, दुखाई पे मराई बाटे। अरे, हम तो तोरे रोगे पकड़े, जब ससुर है तोहरो तैसे ससुर, जब काम घात आई तब लेके लुगारी चली, चल, चल, बू नहीं हरे। हे देखा, ताना ना मारू जिन जारू ना, भौजाई, भौजाई नहीं रहू। का ताना मारत? एक साल से खूटा कैसे तू ताना ना मारत है रे? हाँ, ताना, देखा रे, रे, जिन करू, बड़ी भौजाई है कि छोट हो, छोट नहीं, ननद रहू ना, झटो पर खमच देबै। अब चलो, झटो पर खमच देबै। खमच दे है, वो अकेले तो अकेले नहीं रहा, कायदे से रहा करो। अकेले है तो तोहरा, तोहरा करेजा खाई का, अपने भाई भतारे कमाई खात बाटी, तब अकेले भी अकेले है, चाहे जैसे रही, अकेले रही, चाहे दुकेल रही। मतलब भतारे कमाई खात चाहे जैसे उड़बू। तो हाँ, तो तोहार काई फाटत है, फाटे। हो, जात है तो लौटी मा, साल भर के पहले एकदम मत लौटे। अच्छा, अच्छा, जैसे तोहरे घर दुआर बाटे, तू आपन नाव ठेकान लगावा, जहाँ से आए बाटे। अच्छा, जब जाए ना, कोर्ट का केस आधा बंटवाई ले। अरे जा बंटवाई ले। राज चलत रहा, जब बेटी से, बेटी से मोदिया राज चलत रहा। अलाउड करे में काहे ले तू? ला भाईवे के लेबू ना, भाईवे के ला रहा लेके। तब भाईवे के साथ रह के का बियाह कर चली ना दूसरे के? तो जाके अपने भाईवे के लगे जाती का? हाँ, भाईवे के लगे। हम ऐसा ना है छुछुनासर की। हाँ, आए दिन पहुँची रही, साल 2 साल बाद नैहरे जात है, ठीक बस साल से जात है। ठीक है, छुछुनासर की जात है, कूदी बैग ले लेबू, लुकुरे, लुकुरे चली जाबू। खटाई, खटाई होई, गाँड़ खटबू ना, तब समझ में आई, तब लुगा ले जाबू, तब आई। हाँ, जा। हाँ। जा, आओ जी, लौटू जी, जा। आए दिन पहुँची रहथिन, बतावा, नाना छिनार होबे करथिन, कमीनी एकदम दुष्ट का। हाँ, भौजी के भाई इन्हें के धोई रहथिन, ना छिनार रहथिन। छिनार ना रहतू दी, ना ये खूटा पूछ तू भाई बापे के लगे। तो वो तो जा तू छिनारे ना, ये जा तू ही ले। हाँ, इतनी हराम, इतनी बजट, इतनी हैमा से बतावा हो, हम दवाई के का चली भाई भौजाई आराम तनी दइए, इतनी हैमा से कि नैहरे, हमें देखी आवत कि नैहरे चल जाई। इतनी बड़ी बाप रे बाप, का बताई, अगर निकाल दू भौजाई और रहते तो कितना देवरान जेठान कितना दाजा रेसी कर, समझ में ना आवत वो। हैं? चली कुछ तनी काम कर। अरे हमरे राम हो, बतावा, कब से हम दोनों जने खेते में निपुरत हई। एक ठे घोड़ा के मामा पता न कहाँ घूमत हन, एक जने यह टंगरा पसार के पसरत हन। जैसे लगत देखा, बाहें रजवाड़े बिटिया खटिहैं नहीं, खाली खइहैं। अरे हमरे राम हो, ए माई, माई हो, कोल्हू पेरे हऊ, पसरत हऊ, कोल्हू अरे माई, पेरे खचला हई। हई। सुबेरे से हम दोनों जने वही निपुर जात है खेतन, तू कोल्हू पेरे हऊ। ऐसा पसरत है जैसे लाजे शरम ना आई बा। अरे, ई बताओ। का? चार दिन बिदा आए बाटी, काहे कमवा धमवा करवाए ले? आए तोर की तोर काम करे आए? नहीं ता, तू तो सोवे बैठे बिदा आए बाटू। तब इहे करे को बिटिया, तू जा अपने घरे। हाँ, हम अपने घरे चलिए भी आए, इनकर काम करे बिदा। हाँ, जा तू। रहे लाए ना बाटू। अच्छा, जो कुल छोड़, बाबू तोर देख कब्बे से खेते में अकेले बाटेन बेचारू, हम जात रहन तनी, चाय ओय पिए कत्ता, कहन भेज दे, त उन्हें ढोए ले जाए और काटे ओटे है जो फटाफट भैया के अपने लिया ले, देख कहाँ बाटे निनका, ओके लिया के जो। अब जाई उनके हम पूरा गाँव ढूंढा हेरे जाई। आज ढूंढबो ना त जा अकेले तू लेके आए के हिम्मत होई धाई दा। हम कैसे जाइब अकेले, हमसे उख उख नहीं आई। हाँ, तो जो हेर ले, देखी कतौ उधर उधर बैठा होई, कहाँ जाई? जो, जल्दी जो। एकदम जैसे सोआ एकदम हराम कर दे तू जैसे। माई के तनी उमर चली के बा, माई के आराम करे के समय में तू आराम करत हो, बतावा लाज त नहीं लागत होई। इहे करता बा बिटिया, तबे देखा बुरा लागे, तबे इही मारे तू ससुरे रह ना पावत हो, जानू। का रे माई, हम तो जाने भौजइये कहीं, लेकिन तहूँ ऐसे ताना मारत हई, ना, हाँ? कहा बना बतावा, तू कहे लायक अरे कम से कम महतारी तब तो बिटिया के तोपन डाल। चल बहिनी, हम तो का कुछ ना कहते, लेकिन तनी कई लेवा करा, जब करबू तब दुख तकलीफ रोग बिरोग नहीं पकड़ी, नाहीं तो इतना रोग पे रोग पकड़े बाटे, कैसे ठिकाबू? जा दवाई, बस इहे बा कि जीव बूता खटा, तब जाए ठीक ले जात हई, सुते बैठा पार करे बाटे। अरे हमरे राम हो। भैया, ये आईफोन कितने के ले रही है? अबे ज्यादा महंगा ना हो। हैं? ई बाटे 1.5 लाख के। हाँ। 1.5 लाख के? हाँ बे। सोना लागा, सोना जरा हुआ। अच्छा। हाँ। तनी चलाई तो लखो खोला। नहीं, खराब कर देबा। ना हो ना देखो, इसे देख ले। अच्छा, अच्छा। कौन है? मियाँ बैठा है, मोबाइल चलावत है और माई बाबू अकेले खेते में परेशान होतन, मेहर पहुँचाई दिए नइहरे। बे, तेरी बहनी ते का मार देती नहीं रे? काम ना करे के, उ कुल ढोई धरे के हुए खेते में से ले जाई तो के। रखी थे रे, का चिल्लात है? चिल्लात है। जात ही ना। चार दिना के आए तो लोग मारत एकदम खटाखट हमके करिए कई देत है। हाँ, जात है तो टेंशन मत ले, ठीक, तहन तन ढोइबे का? तोहार त मेहर सबेर में सज बज के चली गए। बतावा, हम चार दिना के आए, हमारे दाजर ऐसी करत, जैसे लागत हमई के कुल दे देबा लाद के लइ जाए के। अरे पागल, ओकरे तबीयत खराब, ओकरे माई बहिन के का बताई, समझी? तबीयत खराब हो कि हमें देख के भार पड़ गई उनके। ना, तो देख के भार पड़ गई, जिंदगी भर रहू तो के कुछ खात ना का? जिंदगी भर रहे तो ना बियाह भरा तब रहे, अब बियाह हो गया तो उहे देख उनका तकलीफ हो जाता। कुल बात छोड़ा, चला ढोवा ले, ठीक है, चला, चला। जैसे एकदम दाजे में मरबा, लेके चलबा, मनबा ना। और का, तेरे ढोवे, तुम्हारे ढोवे, सही ना? और जाए लागब तो दे देबा लाद के ले जाए के दू चार बोरा उठाई के। की हो का? हाँ, दे दे। ले जाऊ, माई तो तेरे बोरिया, बोरिया माई दे दे, हमें चाहो गेहूं हमारे कम बा। अरे राम रे। चल। चल, अच्छा, ढोई चल। ढोई दिले तो हम जाबर गोसनी ना। चल, अच्छा, चल। हाँ, चल। एकदम जैसे, चल जल्दी जल्दी, मत करे, जैसे गोड़े में जाता बान्हा बाटे। हाँ, चल तो का चिल्ला रे। हाँ, तो चल जल्दी। अरे घाम लागत भैया बहुत जोर। का करी, घाम लागत है? घमवा में एकदम मुआए देबल लागत। कुटी उटी कुल धसिया तो। धोआ धोआ तन्ने जिंदगी नरक कर देंगे, एकदम बुढ़ाई आई गई। अरे अउर ले रे, अउर ले। डॉक्टर कितना बाटे कम बाटे, नारा उखड़ गई हमार। हम है ना, हम ठोक लेगा। हम ठोक लेंगे। हाँ, चला। नदी गाड़ू एक रोटी कम हो जाए तो कब हम नहीं और जाई, हमसे कमे खड़ा करा। हाँ, चलो। हाँ, चला लेके। चलो। हाँ, सही बा, सही बा, सही बा। इतना घामे जो है, हमार गोड़ दुखाए लाग। बीपी है क्या? अरे। हाँ, चल उठ। अरे भैया, उठाओ ये। इस करना दिगाड़े हमें मत धोआऊ। हाँ, चला बहन, धो। अब ना धोई। छील ला बहिन, छील ला। हइयो कुल गेड़वा जवन हउवे ना, लेहे जाऊ। हमरे गोरू चउवा ना हन, जानते हो का करब हम गेड़वा। खाली पतिया जिन हमार बटोर के लेके जाऊ बस। हाँ? जात ही रे माई। कहाँ जात हऊ? खुश रहा, खुश रहा। काकी जात है। जा बिटिया, जा, अच्छे से रहू। कहाँ जात हऊ ई सुटवाई पहिन के? आय? जात है, फलाने आहन दवाई आने, कहन चल दवाई देवाई दे, इसलिए चली घरे। अच्छा, फलाने बिना हमसे पूछे पाछे अब तोहाँ लियाई जात है ना? और सूट पहन जात हऊ, लाज शरम ना लागल बा? त का करी, तोरे बेटवा पतोह कटबे ना करते, एक रोटी खियाई ना, पतने खधोती देई है। अरे त हम अबही जिंदा है, हमसे मांगे होती, हम तोके साड़ी लुगा देत ना। और तनी सा धीरे बोला कर, जानता है पड़ोसी अड़ोसी केहू खोतन बिहान के कुल ताना ही मारी है। पड़ोसी ना जनिया ही जब करत है। अच्छा चल बोल जिन, जो अच्छा ठीक बाटे, जो रखे रहे साड़ी पेटिया में पहिन ले होती। हाँ, चला ठीक है, जाती ख्याल रखी आपन। हाँ, जो। टाइम से खाए पिए जाई तनी। ठीक बा। और बाबुओ के ध्यान दे जाई। जाए। इसी कहीं बाबू के ध्यान न दे। नाही ध्यान दे दे, तने कर्तव्य होतू त आज भक्तू ना काम में घाट आए, बोलहु माई गइन, तू हो जा। हाँ, बुढ़िया, बुढ़िया अकेले, अकेले नहीं पूरा अखड़ अखड़ रखे, खाली खाए का सब जने आवत जाया। का बताई? को हे रानी? का बहिन? बन्ना तो बड़ी बड़ी बात हाका थी कि हमरा हे ई बा, हाउ बा, हाउ बा। एक ठे बिटिया के साड़ी देही ना पाई। ला बहिन, ताना मार दू, हमरे अलंका पलंका सरबस हमरे भरा बाटे, खाली जानते ही हऊ बिटियन छिनार होबे करत ही ना, ऐसे केतनो भरे रहबू, केतनो दे दे माई बाप ना कमाई भरा था जानू, उहे कहा बाटे, खाली उहे हाल। नमवा बाग 52 बीघा हमरे पुदीना बोई जात है, देखाऊ के चाही। हाँ बहिन, तोहरो घरे देखा रोज डंका पिटात है, लेकिन हम तो ना आई, काहे तू अपन मुँह तो हमरे घरे डंका पिटात तो है, तो हम तो अपने मुँह सुनी ले, कनवा सुन ले, तू तो दूसरे के बात सुनत होबू। हाँ, सबकर सब सुनत है बहिन, खाली एक केहू कहत ना जानू, बाकी रहू ना चौंकाई जाई।